हँसित है, हँसाइत है, सबका मन बहलाइत है, गाँव की भाषा मा गाँवन के हाल बताइत है। एक दिन यार हम कानपुर से अपने गाँव में गए गेहूँ कटावे, हम कहन बहुत दिन होइ गए, लाओ गेहूँ कटाई जाए, गेहूँ कटावे गए तो जाते खन हम गाड़ी खड़ी नहीं कर पाए, नहीं, उतने कान पाँच छह मेहरिया मोहल्ला के हमारी जो भौजी लगती है सुशीला बुआ, पाँच छह जने हमका बिल्कुल घेर लीन। को कहा हमका करो, को कहा हमका करो, को कहा हमका करो, हम कहन का करी यार? कहा लगी लाइक शेयर सब्सक्राइब करो। हम कहन कैसे? कहा लगी हम मंचे वीडियो बनाए रील पर, यूट्यूब पर, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, हाँ, तो हम मंचे लाइक शेयर सब्सक्राइब करो। हाँ, हम कहन भैया हो रे, पूरा गाँव सब वीडियो बनावे लगा? कहा लगे हाँ, पूरा गाँव वीडियो बनावे लागे। हाँ, हम कहन ऐसे बढ़िया सब जने वीडियो के चक्कर न पड़ो। हाँ, सब जने काटो गेहूँ। हाँ, एक दो चार बीघा गेहूँ कटियो, साल भर खाए को है, वीडियो रील बनाए तो कुछ न होई। हाँ, हम हमारे वीडियो रील के चक्कर में नहीं पड़े। 8 बीघा गेहूँ काटे न अबकी गाँव। हाँ, वैसे धान टाइम में धान काट लिया वहाँ 4-6 बीघा, बाकी टाइम नरेगा में काम करे, लेकिन वीडियो रील साला बड़ा झाटू काम वीडियो रील करा। ये हमारे हम नहीं कबो बनाए थे, कोई सलाह दे कि वीडियो रील बनाओ। हम